एक काम कर बिटिया, तू घरे भागा। ये कहता है यार, बोने के साथे गोहूँ पीता है। बताओ, बिना जाने बूझे हमरे घरे घुस गए। ए भैया, ये नहीं मारा भाई। चली, पानी वानी भर ली, भैंसिया होइ गया है प्यासी। हेलो, हाँ ठीक है, का कहे? अच्छा, नहीं, नहीं, हम आवत रहन, यह भैंसी के पानी देखावत रहन, आवत ही। ठीक है, ठीक। साइकिलियो हमार कम सही बा। अबहीं राजेशो ना आवत है, का निकाव करे लागे। चला हो। का हो, ई का लेके आवत है? बाल्टी वाल्टी कहाँ ले जाबा? चला रिश्तेदारिया तो होने हियाँ, चला, कहाँ चला चली? कोई बाल्टी लेके चलबा? बाल्टिया धई दिया। बाल्टिया धई आई? हाँ। काहे नहीं, बेइज्जती होए का? बेइज्जती होबे करे, कोनो हुआँ भैंसी के पानी पियावे चलत है का? चला ठीक है, हम एका धई के आवत है, तो वही लगे चला चली फिर। धई के तुरंत आओ, हम तौली चैन उतरा बा चढ़ाई ले। गजब है राजेशो, इनका इतनी बुद्धि नहीं है ना कि रिश्तेदारी जाए का है, और बाल्टी उठाए लेके चल दिन। जा सारे, आवे दिया तौली चैन वैन चढ़ाई ली भैया हम। काव करे लागे भाई। का हो, कथी चलबे यहाँ? यही साइकिलिया बा हमरे, यही लायक। जा यार, हम तो साइकिल जाए लायक है, बताओ तू। काहे, बेइज्जती होइ जाए का तो? बेइज्जती न होए तो का होए, मोटरसाइकिल ही चला चली। मोटरसाइकिल ना चला भैया, नहीं ना, हम कहूँ मंगाऊ ना जा पाए। एक काम करो, साइकिल पकड़ो, चला लेके। तो साइकिल तू है लेके चले, एक बार हम लेके ना चलो। हमार सांस फूला किया है यार, हाफक मरी गई जानता, दवाई वही खत्म ही है। तो हाफक मरी जा तो हम टीबी के मरीज है। टीबी के? हाँ। तब तो देखत खूब होगा टीवी, है ना? टीविया देखी तो ना है। टीबी के मरीज है ये अंदर से। अच्छा, अंदर वाली टीबी। हाँ, चला चली बस। अच्छा, लेके चलते हैं भाई। बहुत दिक्कत यह है यार। तुमसे ज्यादा दिक्कत में हम हैं। ओहो। चला चली। बैठिया। बहुत दूर बा घर, का हो तोरे रिश्तेदारिया वाले? बताओ, बताओ, कहो ना बताओ। अब सीधे चला, बहुत दूर नहीं ना, 100 किलोमीटर कुल है। 100 किलोमीटर कहा थे का कि 100 मीटर कहा थे? पानी छूट गया का? पसीना छूट गया, नहीं, पसीना छूट गया। अरे, मारा ये हो। ओ, मार डरबा। या यार, का बताई यार, हाँ। समय बना है, आवत बा यार। हाँ। एकदम का चैन उतर गया यार। हाँ। हाफक मरीज है। हाफक मरीज है, हम टीबी मरीज है। चला चली, एक तो सही से बैठा ना रहा, चल लड़बड़ लड़बड़ करता है, एक गिर पर है। उठौबा। उठा। हाँ। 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 अब की हम चलाई का, उठाओ। हाँ। हाँ। एक तो तू हाफक मरीज है, हमारी टीबी मरीज, तू ही लेके चला। तोरे बस का कुछ नहीं है। खाई लिए चार थरिया, घूमा, बैठा। हम यही स्टाइल में चलाई, बैठा। बैठी? बैठा। चला, चला। चल, चल। चल। काहे ज्यादा दूर अब हम चलाए ना पाऊ। अच्छा। मंदिलिया कहाँ किया है? No, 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 no. गए। आप साइकिल ना रही। आप साइकिल, तू छोड़बा ना सारे बिना टूट जाए। सारे हमारा टूटा एकदम कटिगवा कि ना है? कटिगा? देख लिया है कटिगा। यार, तू जब साइकिल चलाओ, गऊ नाना का आकर बताया होता तो हमारे लेके चला गए। हाँ, देखा था। आप अंगड़ी गई। तेरी मारी हम हो तो भाई। साइकिलिया उठाओ, अपना चला पाऊंगा। तू ना चलाए बाबा, हम नहीं चलाए। पर वहाँ पहुँचे, पहुँचे, हमें लागत है तोरे यहाँ रिश्तेदारों के ना पहुँच पाओ, रास्ते में दोनों जने नहीं पड़ी चला। अब बैठाओ भैया। जब चलाओ सहूर ना में बताए देख जाए, तू चलाओ। तो समझ में हमारे ना आया उतना। बैठा। पैदल चला। पैदल चली? चला ठीक है, पैदल चली फिर। एकदम मारे दिमाग खराब कर दिया, का बताई यार। का ना बताओ, सीधा साइकिल पर चढ़ा। बहुत देर से नौटंकी बतावत है। बैठी थी हम। बैठा। कई दाल अद मारा था तू है। जान जान के कपड़ा गंदा करिए था, जान जान रिश्तेदारी जाता है कबाब। अरे यार, एकदम का बताए, रिश्तेदारी तोहरे का जात है, एकदम यार, यहाँ हमारे तो, हाँ। हाँ यार, कतनी दूर बा यार, तुम्हारे रिश्तेदार के घर, का बताई, कुछ एकदम दिमाग खराब हो गया। आराम से चला भाई, रास्ता खराब है। ठीक है। बच्ची। हाँ दादा। तू हरदम मोबाइल चलावा करबो और कोनो काम ना है ना? का करी दादा, बताओ, बर्तनों माजे के बा, खानो बनावे का है, सब करे के बा। भैया लगी है, वो का हो गया? का बताई, अपने मन के बात, हम तुम्हारे सहारा लगाए हैं। अच्छा, हमारे सहारा लगाए हैं। अरे मोबाइल वोबाइल बंद कर, थोड़ा बर्तन वर्तन माजा। अरे, हम यही तो लिखे पड़ी थी। भाई, क्या सुना बार रिश्तेदारी है, कौन मुँह देखोगे हम? चला ठीक है, जा, जा, मार दो। जा, जा, तुरंत जा, झाड़ू वाड़ू उठाओ। जा, सही। हाँ, जा, अब हम जाते हैं काम पे। तुम्हारे रिश्तेदार तो भैया घर ही है। हाँ, ये है यार भैया। तो पिछोरवा कहीं का करे आवा है, अगवा कहीं चला गया है? अरे यार, बांधा दिया है, बहुत कटहा बात है। साइकिलिया पकड़ा, हम जाई। यार, तुम्हें का बताई, जौने मनई के साथे चला आवा है, कुछ समझ में ना आया, वो बात एकदम। पकड़ा भाई, तू कस के पकड़े रहा, बस गिरे ना दे। जरा एकदम हम तुम्हें पकड़ लेंगे। वैसे तो ना देखात बा केहू यार, इनकी देखी। केहू वाला ना देखात है। तो तू उतर यार, तोहरे बच्ची अबे रुका रहा बा यार, भाग भगा ना, मत देखे के बस। केहू केहू ना है भाई। तुम्हारा जाए जुगाड़ो ना है बा यार, कैसे जाए हम? हाँ यार, जौने यहाँ ले आए हैं, पता लगा कि हमहू फंसा कहीं है यार, कुछ समझ हमारे ना आवत बा। चप्पल हमार नीचे जाता है, ओकर सही कही था। हाँ यार, थोड़ा चप्पल वप्पल नहीं है, का बताई यार। राजेश। हाँ। क्या बंदरवे ना देखात बा? तो तू भाग गया, अब तू कुछ कहीं ना पउबा। ठीक बा, आवत। साइकिलिया पकड़ा। हाँ, पकड़े हैं। अब तू साइकिल पकड़ा, अब हम चले चलते हैं। ठीक है? ठीक है, पकड़े जा। कहाँ जो आज? हाँ। एक लड़की बैठी बा वहाँ। तो भागियो, वही चाहे हम आवे रहे। हाँ? हाँ, भागियो। भागी आई थी, भाग। कौनी वरिया रही? वहीं बैठी बा अंदर वहाँ। अच्छा, साइकिल पकड़ा, हम जात ही, और केहू आए तो बताया। यार, तू हमारे घर बताया चलता ही, हम जो हमारे रिश्तेदारी, अब तू जाता है अब लड़की के चक्कर में है। काहे, पहले बता दी तो अउबे न करते। यह यार बेबात वाला काम करत है, का बताई यार, तुम्हें कुछ समझ में ना आवत है। अच्छा, इतना दूर आवा, फिर लौट चलिए। जहाँ जाए के बा जा यार, दिमाग ना साइकिलिया खराब। पकड़ा, हम जाते हैं। पकड़े रहा भैया। ठीक है, लड़की वड़की के चक्कर में पड़ा था, पता लागे हम हुए ही पियरा जाता तो कठिन हो गई। जात ही भाई, देखे रहा। हम देखे हैं, देखे और सुने दोनों है। कौन खड़ा बा? ई तो अनजान मनई लागत बा, कबहुँ तो हम देखे ना रहन। देखे, देखे बताई रहे इनसे। ई के रहा होता है यार? ए लौंडे, यहाँ का करत है? का भैया? ई घर पीछे का करत है? अरे भैया, चैन चढ़ावत रहे। चैन चढ़ावत यह जगह आते? का करी भैया, चैन उतर गया है, चैन चढ़ावत रहे। अच्छा, चैन चढ़ावत रहे। अच्छा, ये बताओ, तुम्हारा घर कहाँ पर है? हमार घर है मेहनौने। मेहनौने? हाँ। किधर क्या हुआ है? अरे यार, उनके नाम है, उनके बहुत अच्छा नाम है। अरे बतौबा, तब भाई जनबे। मुँह में धरा बा, लेकिन आवत ना है। मगनू के ना नाम बा? हाँ, मगनू सही कहा था, मगनू। हमरे गाँव भर में मगनू केहू नामे ना केहू के। तुमका पहले लतियाउब। बताओ सही सही। का बताओ, नहीं मार दो चार घंटा। का बताई, बताओ। ये बताओ, तोहरे साथे कई जने आवा है? मैं साथे एक जने और है। कहाँ बाटे? वो तोहरे घरे वाला बा। हमरे घरे वाला बा? हाँ भैया। चल, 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 हमें पता कौन है, चल। का हो, बहुत ताका जाकी करे हैं, मिली जाए। मेन दरवाजा बंद है। मेन दरवाजा बंद है? हाँ। यार मामा, तो का करी, आ जा, कहिए घरे जाए, पानी वानी पी। बनावत है। अरे यार, भाई, कहिया दिमाग में खराब है, तू जा भाई, आराम से जा। का भैया, का करते है यहाँ तू? अरे यार, जा तू भाई, दिमाग में जाता। अरे यार, तू कैसे कहा बता दिमाग में जाता है? हमारे घर आया यार। अरे भागा यार। अरे भैया, भाई, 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 भाई। अरे भाई, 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 पकड़ा भैया। अरे, पकड़ा भाई। भैया, मैं छोड़ दिया भैया। छोड़ ना भैया। अरे भैया, का बताई, हमारे घर में दो लोग हनी, अरे भाई। इनका भैया बांधा, जब जल्दी से सफर में भैया बांधा। मार दे कन्ने। बताओ, बिना जाने बूझे हमारे घर में भैया। ए भैया, ये नहीं मारा भाई। अरे भैया, हमें काहे मारा? ना, ना, हमें इनको अरे भैया, गलती हो गई भाई। मार दिया। भैया, रुक जा, बताओ, बताओ। ए भैया, इनसे पूछा, हमारे घर में काहे लगे? हाँ, तो वही पूछा दे रहा तुम लोग। बताओ, का करे घर में लगे? अरे रुक जा, रुक जा, तू पहले पूछे जब सारे नहीं के, का बे लौंडे, घर में का झांकत रहे? अरे भैया, का बताई, बताओ तो मरबा। बताओ, बताओ, बताओ तो ना। रुक, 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 पहले साले पूछे दे ना, मारे सारे नहीं कर दे डंडा। अब तो हम करिए दिए बस। तो सारे आई का जो ना बंधा यार। सही, सही पूछा इनसे ना। हाँ, बता दे। भैया, हम इनके लड़के 5 साल से आगे नहीं थे। हमारे बिटिया, अबे रुक बा सारे, पहले पूछे दे, पहले मारा सारे। मार दे, मार। अच्छा बताओ सही, सही। पूछे दे बा तब तो सही रहे। मारे क्या होता, छटपटा होता। भाई, इसे घुसिया दिए डंडवा पे। पूछे देवा भैया। हाँ, पूछा। जो ना हम चले जाए। पूछा भैया, पूछा। हाँ, बताओ, देखा साहब, बताओ। भैया, हम उनके लड़की से 5 साल से प्यार करते हैं। अरे बाप रे बाप, हमारे बिटिया तो निकल के निकल। अरे दादा, दादा, इधर सारी। और सुनबा कि मरबे करबा? पूछा, पूछा। आओ, रुक जा, 5 साल पहले पीछे वाला सीधा, पहले सीधा हो, पहले सीधा हो, सीधा हो पहले। सीधा हो। और 5 साल से बताओ ना भैया। 5 साल से? और ना हम ओकरे बिना रह पाऊ और ना वो हमारे बिना रह पाए। तब भाई साहब दोनों घर में झांकत रहा भैया। अच्छा, तब भाई हला रहे हमारे घर में। पूरी घर है नहीं। और ई सार का करता? भैया, भैया। अच्छा ठीक है, अब अपने बिटिया के लेके आई थी। हाँ। अब पूछी तो अगर झूठ बोली, लेके आओ, ले आओ, उनके मोबाइल लेके आओ। तू। अगर झूठ बोली तब तो ओका छोड़ दे, तो ओका छोड़ देबे। और जहाँ सही बोलिस ना, तो यहीं तोहार शादी होई दोनों जने का। इनके जरिया ही तोड़ देबे। ठीक है, जा फिर लेके जावा। ये तो भैया लड़की प्यार के चक्कर में है, आए यहाँ, तू का करे आवा? हम भैया आवा रहे हैं, हाँ। कहीं चला जौन बा, हमारे रिश्तेदारी चलबा, तो हम कहें, हाँ, चला चली। अगर तू का चौक में मार के तो जोरा से कूद जाबा। तो ये घरे में हानि गए, हमें कहीं साइकिल देखे रहा, हाँ। तो वो आए तो बताया। चला ठीक बा, तो जौन है सब देखा जाए ही। ले आ भैया, तो भैया। हाँ, ले आ। अरे, पूछा दो ना, हाँ, डंडा मार के बताओ, देखा लड़का ही है यार। मुँह तो देखो। हम देने रह के देखते हैं। का कहा कि हमारे बिटिया? पहले इनके मुँह तो खुलवा। देखा, पहचाना? हाँ, ही नहीं, वो एक पहचान, इनका तो हम रात में पहचान लिए, बनियारी में। हम जनमे हैं कि गाड़ी घाट पे आया, तो कैसे कहा था भाई कि तोहरे लड़की प्यार करी थी? गाड़ी घाट में। ना जानती हो? नहीं। अपन मोबाइल निकाल पहले। तो मैं बात डंडा मारी, अब साथ साथ मोबाइल चेक करा, चेक करा हो। नाम बताओ बे। देखा, कुल्लू हिस्टोरी पूरा चेक करा। हाँ, एकर पहला नंबरवा बा भैया। नंबरवा है? नाम है और का? एक काम कर बिटिया, तू घरे भागा। देखा तो है यार, उन्होंने साथे गोहूँ पीता है। आज की तारीख से, यार, तू छोड़ दे भाई। आज की तारीख से यही गाँव में कदम न रखा दोनों जने, ठीक है? अरे भैया, हम कुछ नहीं बोला। भाई, गोड़ हाथ तोड़ के बैठाए के बे। एक बे 2.5 घंटा बात होए बा एक बार। तो बतिया हमार बिटिया में करिया है का हो? और का, 2.5 घंटा देखा था, 3 घंटा। अच्छा, चला ठीक है। 1 घंटा, 1.5 घंटा बताओ। समझा करा, सबके सामने ना बेइज्जत करा जात ना, अब घर जाके उनके बताओ भाई। चला ठीक बा। काहे भैया वीडियो कॉल बात है? गलती तोहरा बिटिया में बात है, तू नहीं सम्मान आए बा गलतिया, और इनका सबका छोड़ा जाए। चला ठीक है, गलती इनहु बा, हमरे बिटिया का, दोनों जने का है। तू डंडा लगाओ थे हम। ये काम करा, मारा वारा ना, बहुत मार लिहा। अब इनका खोला, ये जाए अपने घरे, ठीक है? हाँ, जा भैया, जो ना देखा न पड़े, ना है तो जो ना तुरंत फिर। और इनका भैया, आपका फोन दिखा। क्या देखा न पड़ा? सारे लड़के, भाग, भाग, भाग। अरे, जा सही यार। जा, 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 जा। जा, जो ना, जा, भैया, जा। का बताई भैया, एकदम नाक कटाई दी है। तो सारे नहीं के और पढ़ाओ। अरे भैया, का हम जानते हैं, हमें बहुत पढ़ाई डारा जो ना। जा भाई, का बताई, हमार तो यार तकदीर गड़बड़ाई गई भैया।